हे दखिनहा, बहुत ज्यादा लालिच ना पसारो बच्चा, नाहीं जनते हो बड़की जिज्जी कइहाँ, जो कहूँ आए जइहैं तो वही दिना मेर के हलिया होई जैसे उठा उठा पटकिन रहा, याद है कि नाहीं याद है? जल्दी जल्दी फुरक के और खोद लियो, बस भाग चला जाए, इतना बहुत होइ गए है जून भरे, दो तीन टाइम तो चलबे करी। अरे हाँ, हाँ, सही कहत हू ललका जीजी, हमरो इहे मना कहत रहा कि बस एक आध किलो और खोद ली, ओकरे बाद में भाग चला जाए, नहीं कहूँ ये आँख टपक परी तो वही लागे फिर बवाले होई, हैं? तब और का, जल्दी करो। हम अकेले खोदी थे, आओ तुम खोदवा लो दीदी, जल्दी जल्दी होइ जाई। आई जा, भला भे नहीं के, मने हमहू खोदे में बात जाबे तो देखियो ना पाई, कौनी ओर से आवत ही, कौनी ओर से ना आवत ही। नहीं, नहीं, सही कहत ही दीदी, देखा कर, देखा कर, हम खोदी थे जल्दी जल्दी। हाँ, देखा किहे कुल चारों ओर देखे, चौतरफा देखा किहे। हाँ। ओहो, का बताई, अब जल्दी जल्दी खोदो दादा, इतना निश्चिंत होइके खोदबो का? कस गई पलथी मार बैठी ही, नहीं कि जल्दी जल्दी खोद ले। अरे बाप रे बाप, दखिनहा, इतना बड़े बड़े अलुइया, कितना सुंदर सुंदर है, कितना बड़े बड़े है। चलो एकर कचालू बनावा जाए, खावा जाए भर पेट। हे, ये नहीं कुल हुए अलुइया खोदे ले जात ही, दखिनहिया और ललकी, और हमसे बतावत ही कि दीदी तोरे खेतवा में बड़ैलवा आवत है। बाप रे बाप, यह मतलब तो सबसे बड़का बड़ैला और बड़ैलिन ये नहीं दुइ जनी हुए। हाँ, रुको, अब बताई थे बुजरव तहार हम। ये बहिनी, लाओ सन्ने सन्ने चली, बस रंगे हाथ दोनों मिली कइहाँ रंगेन हथवा पकड़ी, ताकि बहाना न मारी पावे। भतरा काटो लोगिनी, तोहरे सब क्या संझे संझे मजा मारे हू। बाप रे बाप, और जब कही तोहरे दोनों जनी से, तब कहा तू बड़ैलवा। अब्बे जो तहार एक ठो धनिया मिर्चा छुई ली ना, तो तोहरे बड़ा मिर्चा लागी। हाँ, अब कैसा है, अपने बाप के खेत समझे हो का? हाँ? अरे हे हमार जिज्जी, हमें कुछ ना कहो, बताई तो छोड़ो हमार हथवा। हमें ये नहीं दखिनहा बुला के लेके आइन है, ये नहीं कहिन कि चलो बड़की जिज्जी के खेतवा में से खोद लावा जा लुइया, और कचालू बनावा जा जिज्जी। हमार हथवा छोड़ दे जिज्जी, हथवा अब लाल होइ जाई। ना ऐसे हथवा हमार जिज्जी। यही हथवा से उखाड़ कर ना, लियो, लियो इनका, इसका हम तूरिन डारब आज, लियो, हेलो, लियो। आ, आ, टूट गया दादा, टूट गया तो, ए जिज्जी छोड़ दे। अब ना, ए जिज्जी छोड़ दे रे दादा। अरे राम। अरे दादा, अरे दादा, टूट गया दादा। अरे बाप, बहुत पिरात बा। हाँ दादा, हे दीदी, हे दीदी, हाँ दादा। अरे ना दीदी। काहे? ले लियो, ले लियो, कहूँ ले लियो, काहे ना दीदी? ले लियो ना। तुम ये हथवे से उखाड़त रहे हो ना? तुम ये हथवे से उखाड़त रहे हो? लियो, लियो, ऐसे तोहरा तो बताई। ऐसे तुरिन डारे बाद दोनों खाद फिर ना चुरावे लायक रह जाओ। जानियो? ये देखो दादा रे दादा, पूरा माइन तहस नहस के दिन हमारा आलू भर। हाँ, तनी भन के सबके दरियत नाई लागत है। आ, अरे दीदी छोड़ दे रे, ए दीदी छोड़ दे, अब नाई, अब नाई चुराइबे दीदी, अब नाई, कब्बो जिंदगी में नाई, अब कब्बो नाई आए दीदी, छोड़ दे दीदी। अरे मरी गए ना हमार दीदी, अरे बाप रे दादा रे दादा। ओ, बुबुआओ, बुबुआओ तो वहीं बैठी, अबे आज फिर से तहार बताई थे हम। बुबुआओ तो वहीं, ए दुलहिन, बुबुआओ। अरे छोड़ दे हमार दीदिया, मरी गए, अब ना यस करम हुआ करबे दोबारा हम। छोड़ दे हमार दीदी, अब ना होई हमसे दोबारा ई करम। हे दादा। दादा रे दादा, कैसे ले जा, ले जा, कल्ले कल्ले काटे ही दोनों जनी। कचालू खइहैं कचालू, खाओ कचालू ही, खाओ कचालू आज के बाद। वह लायक ना हम राखब कि हम बनाए होकर खाए लियो। रुको। हाय दादा, खाए भी तो खाई नहीं। बड़ी बड़की हीरोइन, हीरोइन बनी है, बड़की चतुर चालाक बनत ही। आया हमारा आलू खनी है, परी रहा वहीं। ए! काव तू अपने आप का समझे हू, हाँ? काव समझे हू? जब होई तब चोरी, जब होई जब चोरी। बाप रे बाप। उठाओ, उठाओ, नखरा ना बनाओ। परी है कर ऊपर दोनों जनी। परी रहा नहीं, परी रहा दादा। ए, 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 हेलो। ए दीदी, अरे बाप रे, मर गया ना, मर गया दादा। ए उठ पर, ए दीदी। अरे दादा निकला जा। ए दीदी, उठो ए दीदी। मर जाओ तो दोनों जनी, यही मर जाओ, धस जाओ है, ठीक है। चटनी कह दे, चटनी, चटनी कह के छोड़ दोनों जनी, पीस डारब हम। एका जान लियो, जितने कचुआ है तो दोनों जनी ना, अब आज के बाद तो कोई हिम्मत ना पड़ी हमरे खेते में कदम रखे कहीं है। हाँ। आओ, आओ दखिनहा फारो, आओ तहूँ आओ, आओ तो काम कचालू खवाई आओ। जय माँ भवानी, जय माँ काली, और ललका की जय, दखिनहा की जय, और यही आलू पे यहाँ गच्च दे, अब पटकी थे, अब निकलिए इनके दोनों जने के। हाँ, आज के बाद में भुलाई जाओ मटका के खेते में यहाँ लेके यहाँ। गए तोहरे सबके हवा उड़ी गए बच्चा। हाँ, आज पकड़ी पायन है। लियो, हेलो। अरे दीदी, ना, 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 ना पटके, ना पटके। अरे बाप रे, दादा मर गए। मोटका से सामान चोरावे के कोशिश करी है इनके से। मोटका के औकात के तो सबका पता नहीं है का? केहू चक्कर कचरन है, आज तक कुल भुलाई गए हो, हैं? ना याद रहा का? केहू बेर कानी गई हो हमरे तू लतवा हथवा, हैं? लेकिन तोहे दू जनी के दिगदा में डर है नहीं तनिको। चलो, चलो, होई का जौन हुए रहा। चलाओ आलू, फिर धरियो कदम एको चक्कर हमरे खेत में तो बतइबे। फिर ऐसे दसवा करबे, हमका जान लियो। हमार नाम मोटका है, मोटका, मोटका जिज्जी, हाँ। आई, ई का रे मोटकी, हाँ? ई ललकी देखने ही का होई गे रे, हाँ? ई का होई गे दोनों मिली? ई कैसे परी है लुया पर? तू बीच में ना बोले, बताए देत है। ये ललकी देखने ही ना हुए, ये बलैला बलैनी हुए। देखो, इतना आलू खोद डाई है, रोजे रोज आलू खोद के लेके जात रही, ले जात रही कचालू बनाओ का आलू। हमरे खेतवा देखात है, इनके सबके आलू खेत में लौकत है का? अपना तो बोए ना पइहे एको बिस्सा, कि कहूँ एको दाना बोए हुए, जानो? जब होई तब जौन चीज होई जौन, मैं मोटका खेतन चलो, मोटका जीजी खेतन चलो, मोटका जीजी खेतन चलो, कुल चला चला लेके इहे खाए ले हैं, और कहीं बलैला आवत है, तोरे खेतवा में बलैलवा कुल खोदत है, हैं? जब आज पकड़ लिहन, ओकरे बाद में उठा उठा पटकन, हमें पटकन है, जौन करे खोजन कह लियो, जाओ। अरे हमार बड़कनू, अरे हमरे जीजा, मार डारिन दीदी, दीदी जनवा ले लीन दादा, गोड़वा हथवा तूर दीन। ए जीजा, ले चलो सुइया दवइया करवाओ जीजा, टूट के गोड़वा हथवा। उठाओ, उठाओ, उठाओ रे मोटकी, उठाओ, उठाओ, दोनों मिलके उठाओ, लेके चल। तहार गलती हो तो जा उठाओ और सुई दवाई करवाओ, हम नहीं छोड़ जाबे इनके जनी के है, जानो? ऊपर से नुकसान हो करे, ओकरे बाद में चली सुई दवाई करवाई, हम नहीं जाब तो नहीं जाब, नहीं जाब। तेरी ऐसी का तैसी। परी रहो, भैंसे वही तू, परी रहो, परी रहो तू वही, तब जान पेबू के दुख दर्द।